ए हमार खुशबू, हमार खुशबू, ए करेजा, आवा हो, देर होत बा जाए के। हाँ, आ रही हूँ जानू, आ रही हूँ, बस बाल कंघी कर रही हूँ। अरे वाह करेजा, बहुत गजब लागत हो, इतना गजब तो साड़िया में नाहीं लगत हमार करेजा हो। अरे ये हमार करेजा, आज तो हमार दिला लूट लिहू लूट। सही बनवारी, हम इतना गजब देखी थे दादा, नाहीं जानत रहन दादा कि हम ई कुल कपड़ा में इतना गजब दिखी थे, स्मार्ट लगी थे। अब हम साड़ी वाड़ी नाहीं पहनब, यह कुल पहनब ना बनवारी जी। हाँ हाँ करेजा, एकदम हीरोइन लागत हो, हीरोइन, हीरोइनियो फेल है तोहरे आगे हमार करेजा। तुहें देख के तो हमार जानेमन गाना गावे मन कहत बाटे। सही हम हीरोइन लागित है हमरे बनवारी जी, जब हम हीरोइन लागित है ना, तो गा देती हीरोइन खातिर गाना हमरे बनवारी जी, गाओ गाओ गाना। ए, कौन गाना रहा, कौन गाना रहा? हाँ हाँ, याद आ गई, याद आ गई। जब लगावेलू तू लिपस्टिक, हिलेला यारा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, कि जिला टॉप लागेलू, कमरिया आह, कमरिया आह, कमरिया करे लापा लाप, लालीपॉप लागेलू। कमरिया करे लापा लाप, लालीपॉप लागेलू। अरे हमार करेजा, लालीपॉप लागत हो हमारे जानेमन। सही में हो, सही में हो, हमरे बनवारी जी, हम लालीपॉप लागिला, एकदम जिला टॉप लागिला हो। हम नाय जानत रहन हो, हमार राजा हो। हम नाय जानत रहन कि इतना खूबसूरत है। अरे मोरी मैया, हम कहाँ चली जाई, इतनी खूबसूरत लागत है, स्मार्ट लागत है रे दादा हो। अरे ये हमरे बनवारी जी का तोहरे ना नजर लग जाए हो हमारा। ये हमार करेजा, तोहरे नजर नाय लगी केहू के, एक काम करी तो रुको, एक उपाय है, आई तो तोहरे लगा, अब देखो दुनिया के नजर नाय लागी तोहरे। हाँ, कह दे जवन करे को हमार करेजऊ, हमरे नजर ना लागे दादा। तो अब नाय नजर लागी हमार जानेमन। हट, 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 दहिजरक पुतवा बनवरिया खखार के थूकत है हमरे ऊपर। हट जा बनवरिया दहिजरक पुतवा, ना तब मारी थे, नजर उतारत है हमरे ऊपर थूक के। हट जा, ना तो मार शुद्ध हो जाब। हाँ, इतना मेहनत से बन ठन के आयन तैयार है क्या, या थूक के हमें एकदम खराब कर ढारत है इन्हें। मने पूरा बोतलिया सेंटवा मार लेहन अपने ऊपर के कि जौनो राहे निकली थे गम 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 महका था, आ तू आया बनवरिया दहिजरक पुतवा थूक के हमारे एकदम सेंटो गिन्हवाए ढारियो। हम ना जानत रहन दहिजरा के पुतवा त हमरे ऊपर खखार के थूके वाला है। जब से हम आए हैं तब से हम देखी थे तो बुरुस नाय करते, एक्को दिन बुरुस नाय करते, इतना दिन आए होई गए। 10 दिन होई गया, 10 दिन में मैं से एक्को दिन ना देखन कि तोका बुरुस करत रहे दहिजरा के पुतवा, एकदम मुँह गिन्हात बा मरा मूस जैसे। हट दहिजरा के पुतवा, हट, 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 हटबे की लात मार के हटाई रे दहिजरा के पुतवा। अरे हमार करेजा, गुस्साओ ना, गुस्साओ ना, हम कहन तोहरे नजर ना लागे, यही नाते थुकथुकाए दिहे रहन। ऐसा हम देखे है बहुत दिन ना थुकथुकावत, त हम थुकथुका देन, लेकिन अब चलो ठीक है, अब ना थुकथुकाई तुहें। अब एक डिब्बा तुहें और सेंट खरीद दियब, लेकिन गुस्साओ ना तू। हाँ, खरीद दे दहिजरे पुतवा, ना तोका बहुते मारब। हाँ, एक डिब्बा खरीद, पूरा डिब्बा छिचकारब, तब ना पूरा बदबूदार हट जाए, एकदम सेंट सेंट महका, गमके पूरा रहिया। हाँ, ओके बेबी, ओके, जरूर खरीदब। ये के हुए? बनवारी भैया, ये तो दुल्हनिया हुए? हाय मोरी मैया, अरे दादा, ई का पहिने हई हो? ई तो बित्ती पहिने हई, बित्ती। आय गई भतरा काटो, ये जहाँ रहा ना, तहाँ ये टपक परा थी। ये भतरा काटी नहीं के कुल कमुआ मार फाट परा था। अरे ये दुल्हन ई का पहिने हो दादा? अरे तनी शुद्ध कपड़ा पहिना, पूरा देह देखात बाटे दादा। ई गाँव गरीब पतोहन के ना शोभा नाय देती कुल कपड़ा पहिनत है। जा दुल्हन जा, दूसर कपड़ा पहन के आओ, साड़ी लुगा पहन के आओ, जा दुल्हन जा। साड़ी पहन के जाब हनुमानगढ़ी? साड़ी ओड़ी पहन के नाई जाए जात हनुमानगढ़ी, ये कुल कपड़ा पहन के जाए जात है। जात है हम और बनवारी जी हनुमानगढ़ी। अरे दुल्हन, हनुमानगढ़ी पूजा करे जात हो तो तनी साड़ी ओड़ी पहन ले, चुनरी उनरी ओढ़ ले, दुई जोड़ा जात हो तो नीक से सज धज के जा। ई का पहिने हो, जा साड़ी पहिन ल्या। हनुमानगढ़ी जे जाता ते बढ़िया से बाकायदा से दोनों जोड़ी सज धज के एकदम सोलह सिंगार कइ के जाए जाता पूजा करे। नया नया शादी भय बा, खूब बन ठन के जाई, का पहिने हो अधनंगा नंगी पुंगी वाला कपड़ा? पूजा करे ना आए जाए भतार काटो, बताए ना तोसे कि हनुमानगढ़ी जाते, हनुमानगढ़ी, हनुमानगढ़ी। हनुमानगढ़ी जाए तो तोरे समझ में ना आत बरे अनपढ़ गवड़वा। अरे ये दुल्हन, हनुमानगढ़ी सब जात है ना तो पूजवा करे जात है ना, और का करे जात है? अरे दखनहा भौजी, हमरे दोनों जनी हनुमानगढ़ी नाई जात है, हमरे दोनों जनी ना हनीमून मनावे जाती, हनीमून। ये दखनहा भौजी, इनके कहे के मतलब है ना कि हनीमून मनावे जात है, पूजा करे नाई। अच्छा, हनीमून, हम नाई जनत रहन दादा, तब का दुल्हन कहत है हनीमून, हनुमानगढ़ी, हनुमानगढ़ी। पहिनिहे मॉडल वाला कपड़ा और बात करिहे अनपढ़ गवार वाला। चलबा बनवारी जी नाई कि बैठ के ही पंचौरा करबा? ना तब्बा हम जात करम, अकेले चले जाब। हाँ, चले कहो तो बताओ, ना चले कहो तो बताओ। अरे हमार करेजा, गुस्साव ना हो, चलो चलो बैठे कर, हम चली हनीमून मनावे हमरे दोनों जनी, चलो। भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लागो तो वीडियो लाइक कर दो, चैनल पर नए हो ना तो चैनलवा जाके सब्सक्राइब कर लो। अब जात है हमरे दोनों जनी हनीमून मनावे, अब मिलब अगले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय।